अच्छी इनका देखा, हियाँ बैठ मोबाइल टीपत बाटिन। अरे चलबी न अपने भैया के राखी बान्है? नाही, अबकी मन नाय बाटे है, जाब ना। अरे एकदम पगलई ही का तइया, कितना घाटा लग जाए, तोहें कितना सामान मिले थे, अबकी चले तोहें बस। नाही, हम ना जाबै। कैसे ना जाऊ, अपने मन खोई के बाटू? हम जहाँ कहब हुआँ तोहें चले के पड़े, ठीक है? तू जिन बान्हू राखी, हम अपने सार राम के राखी बांध देबे, लेकिन चलत बस तू, चला। अरे हम ना जाब, बता देते, ठीक बाटे। अरे इतनी महंगी मिठाई लेके आए बेटी, बर्बाद हो जाए। तो चलते बस, चल। नमस्ते सार राम। अरे बैठे बैठे। अरे बहनिए, तै तो कह रहे अबकी ना आउब, लेकिन तै तबो चली आई। अरे भैया, वही ना रे, लेकिन ना दिगड़ जबरदस्ती लिया के आई है। ए, ए, पगलाई की का? कब हम तोहें जबरदस्ती लिया के? अपने तो रोवत रहू, कहत रहू कि अपने भैया के हम राखी न बान्हब, उनका कलाई सूनी हो जाए, बान्हा राखी बान्हा। हमें लागत बा ना, तोर भैया ना तोहे तगड़े नेगचार देही। नदीगड़ू महा ललचाहा है। अरे साले साहेब, अपने बहनी कुछ दान दक्षिणे न देबा? अरे काहे ना? ए ले बहनिए। ए, 10 रुपये? 10 रुपये में आजकल का हुआ आवत है? 1 किलो मिठाई लेके, राखी लेके मांगे। हाँ, पकड़ा अपन 10 रुपये। अरे लाओ, हमरे बीड़ी पिए के पैसे नाहीं रहा। राखी छोड़ा, राखी। चल।